तोहे ससुर समझावत समझावत हमार जीभ खियाई गए कि भैया हो, पूरी दुनिया फैल है, जहाँ मन कहे तहाँ जाओ, चरो खाओ, हमरे मेहरारू पाछा छोड़ दियो। बकिर ई बात तोहरे समझ में नाई आए। आज तू हमरे फंदा में आइ गवा, आज तोहे इतना मार मार देब ना कि दोबारा तू केहू के मेहरारू ताड़े लायक रही न जाबो। बा यार गोगे भैया, तू हमरे बचपन का हित हुआ, तुहे हमरे ऊपर भरोसा होए के चाही बाबू। हम नाई ताड़त वाड़त रहन, वही हमरे पाछे परी रही पिछले 3-4 साल से। तू समझाई प्रयास करो भैया। न तो यस हितैषी कवन, हैं? कवन हितैषी तू निभायो मेरे साथ है? जब हमार मेहरारू तुमको ताड़ रही थी तो तुमको बताना चाहिए था हमको, बिल्कुल हमको यह बात का खबर देना चाहिए था कि भैया हो अपन मेहरारू संभालो, लेकिन तू ससुर बहती गंगा में हाथ धोयो, हैं? काहे धोयो तू? अरे तो तोहरे रहत भर हम कहाँ कुछ किहन है भैया, एकदम उनके लंग ताके नाई है जब तक तू मौजूद रहे। लेकिन जब तू कमाए वमाए चला गयो तो हम कहन जैसे तोहरे गैर हाजिरी में भौजी तमाम परेशान बाटी, तो लाओ उनका कुछ सेवा बर्दाश्त कर दिया। आखिर बाबा दोस्ती यारी है, माने इतना न करी हम, तू जबरदस्ती करत बाटे गोगे भैया, का बताए देत बाय। जबनिया बंद कर ले सारे, नाहीं तो रामो राम कह के जबनिया काट ले तोर। अब यही लगा रे जबान काट के तुहे गूंगा कह के तो छोड़ब हम। जैसे अब तो हम तोहरे कब्जा में हइये हन गोगे भैया, अब तोहार मन कहे जबान काटो, नाहीं जवन मन कहे तवन काट लियो, अब का करी, जवन हुआ रहा तवन तो होइन गए सारे कहिया। करे सारे बहल्ला बउचत, तका मारे खुए तो मार का बल गरे, ई कवित्त का सुनावत ही तका आधा घंटा से जे, हैं? करे ना मार पाता पीछे हट, हम जाई बैठ। चुप्पे ठाड़ रहे बप्पा, जहाँ ठाड़ होना है भैया, कभी इज्जत तोहार धय उठाए के राखब नाई, हम बताए देइत है। तू ही तो लाठी कह रहे, "जाओ कमाओ, जाओ कमाओ।" और जब हम कमाए चला गए, तब नास बने के तू घर नाई रखाए पावा। करत का हो तू दिना भर? आय? कौनो टहल बूत तुमसे सपरत नाई। उम्र अवस्था तोहार पहुँच गया 75 साल, तब कम से कम मोहरवा बैठ के हमरे मेहररुआ के तो रखवारी के है, होते तू हद बनाई कर। आए है हमें ज्ञान दिया बिना मतलब वाला, मारे कुल चौपट कर दिया हमें, ओकरे बाद चले हो समझावे, चला जाओ, जा, जा जल्दी यहाँ से चला जाओ। हे सार बहल्ला अपने वाली धई के वसाया है, करे सारे बौरहा, मने आजकल का जनरेशन रखावे के मान का है, हैं? वो दई गानी में लाठी के हैं, हम तब मनई हुए ससुर, हमें 13 9 22 पढ़ा के हरदम यहाँ लंग वहाँ लंग कूदत रही, छटकत रही, जौनन कही तौन केस, हम यस है, हमार उम्र अवस्था बा दूसर, अब हम आपन इज्जत आबरू अपने हाथे रखा चाहित, ओका खराब नाई करे चाहित। तू आपन मेहरारू अपने साथे ले लो, जा जहाँ मन कहे, जौन कहे तौन करो। हमरे मूड़े पर लायक न फोड़े कुल अब जस के गठरिया का बताए दे बा गोगे। ए, तब हम का करिए? तू ही हमें बताओ, तू ही सलाह मशविरा दियो कि हम का करी, हैं? इन्हें सार का बध जाई, तो हम जाई मुलजिम बनी जेल काटी, अब उन्हें हरामजादों का जब घर से भगाई जाई, तो हम रड़ापा छेई उम्र भर। तब अब हम का करी, कौने राहे जाई, तू ही बताओ हमें। आ कुछ न कर, पहले का साजा का बलगरिया मार, कर हाथ गोड़ दुनो तूर दे साजा का कि जिंदगी भर सारी अपाहिज रहे। एकरे जात खास से हमार पूरा 1,34,000 रुपया दवाई में चला गए। वो रुपया जब तक हम असूल न लिया, तब तक हमरे जीव का संतोष नहीं है गोगे। या तो नहीं बलगरिया मारो, और या हमारा रुपया लाय दिया जाए। हाँ, तो अब कहानी न बताओ बिना मतलब के, चला जाओ यहाँ से, चला जाओ चुप पर। हमार मारे के मन कही मारब, नहीं छोड़ दे के मन कही तो छोड़ दे, तू है बीच में न पड़ो, जवन चौपट करे के रहा तवन तू कह भयो। अरे शिव, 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 कहाँ करबे लपटियान हो तोहरे बाप पूत मिलके हो? गोगे, ए गोगे, छोड़ा ओका, छोड़ा, छोड़ा ओका, इज्जत से छोड़ देना, ठीक ना खाई गोगे। अब काहे ओका 3 रोज से तू बांधे हो यहीं हो? हाँ भैया गोगे, से सावन के पवित्र महीना चलत है, यमहन मनई जीव जंतु के नाई परान लिया, तू ओका बेचारे का शरीफ मनई का बिना मतलब आहरिया डारत हो। आखिर 3 रोज होइगा, अब तो तोहार रिस शांत हो जाए के चाही भैया, छोड़ दे बाबू, छोड़ दे ओका। ऐसा सियाचिन में तो न छोड़ पाई चले बाबू, जौन कहे तौन साफ। मैं इनके साथ के चक्कर में हमार 1.5 लाख रुपया धूरी होइ गए, और इन्हें ऐसा हम छोड़ दिया सियाचिन में। ना, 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 ना। कि तब हमार रुपया ये हगए, और नहीं तो दोनों हाथ गोड़ तुराए लिए, तब हमरे जीव का संतोष होई, ओकरे पहले नहीं छोड़ब भर नहीं हम। तो हो गजब बात बतुआत हो नंगा बाबू। लड़िका लोहरी हुए के तो कहे लड़िका है, तू तो बूढ़ बुजुर्ग मनई हो, तुहें ई कुल बात शोभा नाई दिया थी। अब रही रुपया कौड़ी के बात, तब झुमकू के गांठ छोड़ बर्तन नाई है, तो रुपया के बात कही बतुआत हो। छोड़ दिया, नाई तो बाप पूत दुआ जने सजा काटे के तैयार रहो, कहूँ जो सार मर गिर गए, तब बिना मतलब के बात जाबो दुनो जने तू। अरे रुपया कौड़ी के बात कहाँ से बीच में आई हो नंगा भैया? जैसे जब तू जानत हो कि झुमकू के छपरा पर कराइन नाई बाय, तब उन्हें 1.5 लाख रुपया दिए के तुहें जरूरत का रही? जैसे इतनी बड़ी रकम दिए के पहले तुहें सोच तब लिया रहा दाई। समझ बूझ के कौनो टहल करबे नाई करबो, ओकरे बाद गाँव में उत्पात मचैबो बिना मतलब के। रुपया के दिही चाहे पेरई बाबू, हमें नहीं ससुर का रुपया दिए, हैं? मने गोगे हमार लड़िका हुए सग्गा लड़िका, वन्हें तो आज तक हम चवन्नी दियबै न के, नहीं सार का का करे दियब हम। मने बिना देहे लेहे कैसे तोहार ये 1.5 लाख रुपया खराब कर दिन हो, हैं? अरे पुछबै न करब भैया, ई सार हमरे पतोहिया से मिलत जुलत रहा, वही चक्कर में ओकरे बेचारी के डेंगू मलेरिया होइ गया रहा हो। मरे से बची है, ओका कौनो कौनो जतन लगाए के हम बचाए गए लइके आए, नहीं हमें तो लाग के पतोहिया से हाथ धोए लेब हम। कहो झुआकू, मने जब तुहैं इनके पतोहिया से मिला जुला के रहा, तब कहूँ साफ सुथरा जगह जाए के मिला भेटान हुआ तो, हाँ? उ जो झाली झलकुट में जाए तुहैं को लोग मच करे का जरूरत आ हो, हाँ? बड़े चपराहा मनई हो तू यार, हद भई नहीं कर। अब यह हरकत पर तो हमरो पितकुआ लाग चुका है। कहो झुआकू, यार बड़े बैल बुद्धि मनई हो, हाँ? ई का तरीका अख्तियार किया है तू? जैसा मिला जुले वाला के मान लियो, जैसा तोहार ना ही गर्ज घोसका मिलहिन गयो रहा, तो तुम्हें का काम रहा ओका लइ जाए झाली झलकुट में हुआ मच्छर से कटाए डारे ओका बेचारी का, हाँ? बताओ, तनिका भर चूक गए होते तब तो उनके खेले खतम होइ गया रहा। गोगे भैया तब तो हरते रहुआ निर्बसिया हर बाहर। ई बात तो तोहार बिल्कुल नहीं सहाय भरे। खैर, अब मारे वाला टहल तू किहा है झोंकू का जाने रहो। भाई काका, ई कहाँ बतुआत तोहरा सब हो? हाँ? हम का गज परी है झाल झलकुट में जाए के, जब गोगे घरा नहीं रहे, इनके पूरा घरा खाली रहत रहा हरदम है। हम कहूँ नाई गयन वयन है काका, वनके डेंगू मलेरिया मच्छर काटे से नाई भय है। एकरे वही मुँहक मार, साया मुँह मार, तू जाए का दाँतवा आँतवा बोले लायक न रहा। बताओ जे है जबरदस्ती, ई सार घर ही में हमरे कूद पड़त है। एकरे यस सार ई दीदा का चप्पल है, तनिको एकरे डर है नाई देही में। तै मरती कहे नहीं सारे मार का। अरे नाही हो नंगा बाबू, रुकाओ तै का, अबहीं रुकाओ। पहले जानकारी कराई दियो कि तोहरे पतोहिया की आखिर इतना गंभीर बीमारी भय कैसे? या तो एकरे सारे के ई कुल आयब रहा हो, जैसे डेंगू, मलेरिया, टिटनस, हैजा, काली खांसी, या तो एकरे सारे के भय रहा हो, तो वहीं से ओकरे भय। अब या तो मच्छर के काटे ई कुल बीमारी होत है। ऐसा तो नाही हो जा कि सार झूठ बोलत है, पक्का झूठ बोलत है, मान कौनो गुंजाइश है या नाही है। झूठ बात तो नाही बर्दाश्त होत हमहू से तनिको भर। झोंकू, तो साफे साफ कबूल दियो। जौ झूठ बोले के प्रयास किहो, तब सभे भिड़का तुहैं कचरी यहीं, बस तोहार दिया भर सम होइ जाई। अब जवन कुछ गोग्या से बचा है, तवन हम पूरी आइबे का बताए जाइत है कि तो बताए दो साफे साफ। यस रहा काका कि जैसे हम गरीब मनई हन, फोन फक्कड़ तो हमरे हइये नाई है, जानता बाटे तू। अब यह हाल में गोगे के दुलहिन से बातचीत करे का हम चिट्ठी लिखत रहन काका। उ चिट्ठिया जवन है तवन हम खूने से लिख के दियत रहन कि जब खूने से लिखब तब का पढ़िहैं तब उनके थोड़ा बहुत दरिया लाग जाई हमरे ऊपर। रुको, रुको, तोरे देहिन यक्का बूंद खून आज छोड़ देहिन गोगे ना, तो गोगे अपन नाम बदल दे हैं आज। तउआ तब ना तब बड़ा नीक रहा, जब तउआ रहा तब तउआबे न किहो, अब बिला जरूरत के का उखमज के हो गोगे। हाँ, तब जैसा तू चिट्ठी लिख के दियत रहा, तो चिट्ठिया से कैसे ओकरे बेचारी के होइ गई कुल बीमारी हो? उ काका हमार चिट्ठिया व चुम्मत बहुत रही, सा लिख के दियत रहन उनका, तब पढ़े के पहले उ चुम्मत रही और बिचवा बिचवा महिया उ चिट्ठिया व चुम्मा करत रही। हमें लागत है वही नाते उनके ई कुल बेरामी होइ गए। हाँ, हाँ, ई बात तोहार हम मानब। काहे से आजकल का जवन आधुनिक आशिक लोग हैं, वह सब का है कि चिट्ठी पत्री चुम्मत बहुत हैं। फोनवा चुम्मा, अब जौन कनवा में लगावा जात है, का बोलत है ओका, लिडिया, वका चुम्मी चुम्मी अब बहुत जने बतुआत हैं। गउँवा में हम कई जने देखे हन का करत हैं। ई संभव है। वकील, ई बताओ हमें, जैसा जवन बेरामी तोहरे बा, तोहरे कुछ बिगड़तै न है, तुहें आज तक हम अस्पताल जात देखबै न किहन, उ बेरामी ओकरे बेचारी के होइ गए, तो उ अस्पताले पहुँच गए हैं। बढ़िया पढ़ मनई हो तू झुआकू, एकदम बेहया बेशरम। हाँ, मने बताओ यार, कि डेंगू, मलेरिया, बेरामी तोहार कुछ बिगाड़ी न पावत, तोहें कबो हम वल्ला देखबै न किहन। ई त बड़ा ताजुबी बात है झोंकू भैया। का काका, तुहूँ जवन जबरदस्ती बतुआत हो। मैं हमरे बीमारी होइ जाई त हम इतना टहल कर पाई? खटिया लइ लिया, खटिया। हमरे कौनो बीमारी उमारी नाई है, जवन कहा तवन साफ। न भरोसा हुआ तो डॉक्टर का बुलाए के लगा दे, हमार खून निकलवाए, जांच करवाए लियो तू। हमरे कुछ नाई है काका। हम अपने सेहत वहत के बहुत ध्यान राखित है काका। मैं नहीं खटिया छोड़ित है तो कम से कम 15 किलोमीटर दौड़ित है हर, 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 हर। हमें वही तू टहल करत देखे नाई है। बैले के उतना जांगर का होई जितना हमरे देही भगवान देहे बाटे। हमरे कौनो बीमारी नाई है। आखिर तब कैसे हमरे पतोहिया के इतना जटिल बीमारी होइ गए सारे, हाँ? बोल जल्दी, कैसे होइ गए ओकरे? हम काका गऊ किरिया खाए कहित है, झूठ नाहीं बोलब तुमसे, बिच्छा तर ठाढ़ बाटेन, एक लफ्ज झूठ नाहीं बोलब। असल में हम आपन खून निकाल के चिट्ठिया नाहीं लिखत रहन, हमें डर रहा कि हम आपन खून निकारब तो कहूँ कमजोर ना होइ जाई। तब कैसे लिखत रहा भइया? वैसे हमार घरा गढ़वा किनरवा तो बा, और हमरे हियाँ बहुत मच्छर लागत है काका, बहुतै। ताब नाहीं देते संझवा के। तब मच्छरवा जब लागे तब उन्हें हम थोड़ा देर काटे दियत रहन, ओकरे बाद उन्हें मारि के उनके खूनवा निकाल के वही चिट्ठिया लिखत रहन। मने एक चिट्ठी लिखाए खातिर कम से कम 2000 मच्छर हम मारत रहन। मैं 3-3, 4-4 घंटा हमें लागत रहा चिट्ठी पूरा करे में हियाँ। अब का कह जाई तुमसे? यानी का मेहरारू पावे खातिर हम बहुत परिश्रम किहन है काका, बहुत ज्यादा। अब यह सब समझत नाहीं है यक्का हमार परिश्रम। देखा तो 3 रोज से हमें बान्हे है। हाँ, बताओ, ई जबरई हुआ कि नाहीं? है ना, ई बात तो हम आज मानि गएन झोंकू कि तोहरे परिश्रम में कहूँ कलम धरे के जगह नाहीं है। तू अथाह परिश्रम कर डारेउ। बताओ, जो चिट्ठी लिखेउ तो खूने के लिखेउ, और आपन खून नाहीं, मच्छर मार के ओकर खून निकाल के। बड़ा बढ़िया काम तू किया है। ने तोहरे हँसी लागत है, नास भनई कोई, हाँ? जाबो ऐसे कि नाहीं चला जाबो? चला जाओ, हमार जौनी में मन कही तौनी में निपट सुलझ लिया बा। अरे हमार मेहरारू खराब होइ गए इनके सार के चक्कर महिया। ओकरे बाद चले है खीस निपोरे हमरे मुहारे अब ठाढ़ होइ के। जात हो कि नाहीं जात हो? आए गोगे भइया, हमरे जात खात से तू आपन मेहरारू दोबारा देखे पायो है। यह जब हम ना होइत गाँव में ना, अरे तो भाग ठाड़ हुअत, बहुत मनई रहे ओकरे पाछे। आ हम मौके पर पहुँच गयन, तब काबू किहन है मामला, नाहीं तब तू बिना मेहरारू के होइ गए होत हो। हमार एहसान माने के जगह ही तू यतिक बड़ा ही एहसान फरामोश मनई हो कि हमहीं कहिया 3 रोज से बान्ह के मारत बाटे। मने अन्याय हुआ साफ है, साफ कि नाहीं? यस है गोगे भइया कि यमहन गलतिया केहू के नाहीं है, जतना हम समझ पाइत बा केहू के यमहन रत्ती भर गलती नाहीं है, सगरो गलती तोहरे बा। ऐसा आपन जवान जहिल मेहरारू तू घरे छोड़ के भाग गयो परदेस का, अब 3-4 साल नाहीं लौट्यो, तब आखिर का करे बेचारी हियाँ रह के? यह मियाँ नाहीं करे के चाही, आपन गलती तो मनते नाहीं है। चाहे कमाए गयो ठीक है, सभे जात है, बाकी 4-6 महीना में आए के घर दुआर आपन देख सुन के तो वापस जाए के चाही। ई नाहीं कि एक करिया जाओ तो 5-6 साल लौटबे न कराओ। का कुल नहीं, हमरे बाप से पूछो, जई हमार जियब भारू के रे, जय रोज हम मारे पहन। अब इनके जू का संतोख होइ गए होई, जब ई कुल कांड होइ गए हमरे घर में। मने बैठा भारू कई दिन हमार ये सुख से पानी गरा सब ये परलय के रहे। ई नाते तो हम कहन दा, नहीं हम अपन मेहरारू छोड़ के कहाँ जाए वाला रहने से। कहो नंगा बाबू, यह में नाई करे चाही। तो पठौते रहो तो पतोहियो पठाई देहे होते उनके सथवा, अपन दुआ प्राणी जहाँ रहते तहाँ सेट रहते। अकेला, अच्छा ठीक है गोगे भइया, अब जवन भय तवन तो होइन चुका है, अब नाई कुछ बदल पाइबो। आगे खातिर होशियार होइ जाओ यह घटना से तू। तो हमार का होई? तोरे सब हमार कुछ फैसला कइ दो, तब ऐसे जाओ का बताई देइत है। मैं का सारे बहल्ला का देखो, एक तो इतना बड़ा हिल गलती की है बात सारी, ऊपर से अंगिरातो है, तो मारे का चार छह बैठ सारे, तो मार मरती काहे नहीं? अने गोगे मारे भर ना, खबरदार है, जब मारो ना, ना सार का। यहीं 15 रोज तक बंधे रहो या कह करे, और खाली एक गिलास पानी दे दिन भर में। इनका सार के सारी मोटाई झरि जाए पहिले, ओकरे बाद तब इनका विचार करब कि का करे के है। और नेक मनई के पाले पड़ गए बाटे तू झोंकू लाल, हमार नाव है नंगा। सारी नंगाई हम तोहरे यही देही पर न उतार देहन तो कुछ करबे न किहन। अब नंगा बाबू यस है कि जैसा इतना बड़ा पाप न करो, भूखा प्यासा मनई के मुहारे बान्हा रही, ठीक नाई लागत तनिका। रह दियो, मैं जैसा मिनाई कही तही लागे तत्काल छोड़ दियो। 4, 6, 10 घंटा या एक आध दिन और बान्हे रहो, ओकरे बाद छोड़ दियो। ठीक नाई लागत, थोड़ा गाँव के बात हुए, चार मनई तोहार बड़ा भद्दगी बदनामी करिहैं। हाँ भइया, एक चीज अउरो है यह मामला में। वैसे तोहार पतोहिया जब इन्हें बान्हा छोरा देखी तोहरे मोहरवा पर, तब ओकर बहुत ज्यादा गलत प्रभाव पड़ी भइया। अब बहुत भारी नुकसान उठाए जाबो तोहरे सब। गोगे, अब छोड़ दियो, छोड़ दियो, नाहीं तो बहुत खाले जाए गिरबो सब है। नहीं काका, जब तक हमार मन न मान जाए, इन्हें हम नाहीं छोड़ब। मैं 15 रोज नाहीं बान्हब, मगर हमार दिमाग जब तक ठंडा नाहीं हो जाए, तब तक यहीं बान्हा रही है। ठीक बा, हमार काम रहा समझावे का, हम कह दिहन। अब बाकी भाई तू जानो, तोहार काम जाने। अब तोहरे लोग जितना जने वीडियो देखत हो भैया, तुमसे करबद्ध निवेदन है हमार, तका ई वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर कीन करो। और दूसरा हाइप होई, नीचे जहाँ लाइक का बटन रहत है, ओका बाएं सरकइबो तो जहाँ हाइप लिखा होई, HYPE, वह पर दबाए के तका 930 पॉइंट दे दिन करो, दाम नाहीं लागत। जरूर दे दो भैया, बड़े परिश्रम से वीडियो रिकॉर्ड करित है हमरे लोग। अब तोहरे सबके मनोरंजन खातिर करित है, तोहरे सब कृपा दृष्टि न करबो तो बहुत मुश्किल हो जाई हमें वीडियो बनावे में। मने काहे न करिहैं काका, एतना न करिहैं, मान कुछ दाम थोड़ा लागे है। भैया कह दो, कह दो तो है सब खूब लाइक करो, कमेंट करो, हाइप करो, शेयर करो और देखो खूब प्रेम से। यह कहानी का अगला भाग जल्दी हमरे सब लइके आए। तब तक के लिए सबका नमस्कार।